निहारत निहारत तो गटई पिराए लाग। ए लड़िका, तनी तुही अखिया गड़ाई के निहारउ हो, देखउ निकरी कि नाई निकरे हैं चंद्रमा भगवान। ए, काव कही बड़की जीजी, कउनो लंग देखाते नाई है। कुलियो लंगिया देख डारेन है, लेकिन अबहिन ले देखइबे नाई करत हैं कि कहाँ बैठे हैं। कम से कम देखाई जाते तो हमरे पचन पानी पत्ता पिया जाते। अरे ललका बहिनी, जुनिया तो होइगा है, लेकिन अबहिन नाई, 2-4-10 मिनट बाद है। अब देखियो कैसे लप से देखाई जइहैं, तबले नाई है कुछ गनवे बजाना होई जाए। काहे खातिर देर किहिउ है बड़की जीजी? तू तो ऐसन मेर के होई जाती हो कि जैसे लागत है कि चूहा साँप सूंघ लिहे है। हाँ, काहे नाई दीदी लोग, काहे नाई? तोहरे पचन तो गवनई जानत नाई हो। एक ठो बड़की जीजी के हिरकाई दियाबू कि चलो बड़की जीजी तू ही गवनई गावो। मने हम भूखल पियासल नाई है का? बताओ हमें, तोहरे पचन के पियास लागी है, हमरे नाई पियास लागे है? ए बड़की जीजी, जानती हो नाई, अब जब एक ठो गाना बजाना होई जाई, तब पियसिया कुछ हर जाई, तब ले हर पुजाई होई जाई, ओकर बाद में अपन चलो सुख रुख बनाई के खाई लिया जाई। सुबेरे अपन वह पिसान रखा रही, तब बढ़िया से फरहा बनाई के खावा जाई सभे पचन। हे भोलेनाथ बाबा, जैसे गौरा पार्वती के उमिर लंबी किहे है, वनके सुहाग बनायो है, वैसे हमरी कौनो दुख तकलीफ ना दिहो भोले बाबा। देखो, देखो केतनी तमन्ना लइके तोहरी सामने हम आज खड़े हन। जैसे देवेला शिव जी गौरा के प्यार हो, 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 वैसे ही माने हमके पियवा हमार हो, वैसे ही माने हमके पियवा हमार हो। रखिहा सलामत भोला सेनुरा हमार हो, रखिहा सलामत भोला सेनुरा हमार हो। वैसे ही माने हमके पियवा हमार हो, वैसे ही माने हमके पियवा हमार हो। रखिहा सलामत भोला हमर परिवार हो, रखिहा सलामत शिव जी सेनुरा हमार हो। खुशल खुशल रखिहा शिव जी हमर परिवार हो। खुशल खुशल रखिहा शिव जी सेनुरा हमार हो। खुशल खुशल रखिहा शिव जी सेनुरा हमार हो। तेज दिहब हीरा मोती सब रे गहनवा, सजनवा कैसे, सजनवा कैसे तेजब रे छोटी ननदी, सजनवा कैसे तेजब रे छोटी ननदी। तेज दिहब हीरा मोती सब रे गहनवा, सजनवा कैसे, बलमुआ कैसे तेजब रे छोटी ननदी, सजनवा कैसे तेजब रे छोटी ननदी। देख लिया भोले बाबा, जैसे सब केहू के भरा पूरा परिवार किहो हो, वैसे हमरे पचन के हंसी खुशी परिवार राखियो, जोड़ी बनाए रहे। अगली सीजन में फिर मिलब। ए बड़की जीजी, बड़की जीजी हो, चलो देखो केतनी भारी होई गई चंद्रमा महाराज। अब काहे खातिर देर किहिउ है? आय? काहे खातिर देर किहिउ है, बताओ हमें। हाँ, हाँ, चलो दखिनही बहिनी, देर नाई किहन है। ऐसे निहारे लागिन, देखो, जैसे चलनिया से ताको तो केतनी ही सुन्नर देखाती हैं, केतनी सुन्नर देखाती हैं ना। यही मना कहती है कि हम उनके लंगा तक पहुँच जाई, लेकिन काव कही, किस्मतिया खेली है, वहाँ ले पहुँची नाई पाइबे। अरे बड़की जीजी, वह आसमानवा मा है, तू पृथ्विया पर है, तो इतना जल्दी कहाँ से पहुँच जाबू? जब आ जाई समय तब पहुँच जाबू, लेकिन ऐसन कुछ नाई कहे के चाही। देखो अभी बड़े जन अइबे नाई किहिन है कि नाई है, चलो घरे चल के देखी मेहरारू का करत है, का नाई करती है। यतना नाई समझ मा आवती है कि भिनहवे से उ भूखा पियासा है, तो कम से कम घरा जाए के ओका पानी पियाई देई, हैं? यस का करे खाती बरत रखवाए दिए कि चलो तीज के बरत रहो, हैं? अरे हम जाने होइत तो हम ऐसन बरत रहबे नाई करित। दहिजरी पुतवा कौने मत मा भुलानी है, कुछ समझे मा नाई आवती है कि कुछ समझ मा आइ जात, न तो मुँह खोलती है, न कुछ बोलती है। वो हमें का कहि पाई? अरे हमसे नाई कहती है तो अपने महतरिया से तो कहे के चाही, लेकिन महतरिया से नाई कहती है, यतना जीव कचवाए दिहे है। का करी, वो हमें का ना करी, कुछ समझा मा नाई आवती है कि कुछ समझा मा आई जाए। अरे का भवा रे बड़की बहिन, का भवा, काहे ऐसे तै चिल्लाई चिल्लाई बोलत है, मने नतई सुखा जाई कि बची? ए बूढ़ा, तू चुपाई मारो तो बहुत नीक लागे। मने आज तिउहारे के दिन है, देखत है कि हम उन्हीं के नियते मा भूखी हन करवा चौथ, लेकिन उन्हें घर दुआर नाई बिलगाती है कि घर दुआर बिलगाए जाए। बताओ हमें, हम काव करी? या तो इहे मना कहती है कि जैसे आज दरुइया पी के आवें, बस लतवन मुकवन कचर देई बढ़िया से, और कुछो ना करी। बहुत कचवाए दिहे हैं, बहुत कचवाए दिहे हैं। ई नाई कही है कि तिउहार के दिन है तो दारू पी के ना चली घर मा। अरे नाही रे बड़की बहिन, ऐसन नौटंकी नाई देखावे के चाही, नाई तो पूरी मोहल्ला भर मा हल्ला होइ जाई कि अरे देखो उनके बूढ़ा के बड़की पतोहिया भूखी रही तो करवा चौथिया के दिन अपने मर्दा के मारिस है, तो ऐसा ना करी, नहीं तो बड़ी हँसी खसारत होई, समझियो? हाँ, तो काहे पकड़ पकड़ बोलत ही बगलिया से, यह लंगिया आओ तब देखो हम काव करी। हमें लागत है कि दहिजरी पुतवा गवा है माई के अपने पानी पियावे, तब्बे वहाँ से आई, ओकर बाद में बेवड़ाते आई, कही लाओ निकारो दियो खाई ले, पसर जाई टेंगरी फैलाई के। ई नाई कही कि हाँ, तहु पानी वानी पीबे कि नाई पीबे, इतना नाई सोची। हमें कुछ नाई, वही पुरबहिया के शक हुअती है कि पुरबहिया के लगे गए हुई। अरे बड़की दुलहिन, तू खाली सकई मा झुरान जाते ही, हाथी घर दिए लिहे रहियो, लेकिन आज घरी सुखाई के बटइल होइ गई है। अरे इतनी शक नाई करे के चाही केहू के ऊपर, समझियो? लेकिन तू मानत नाई हो, ऐसा शक कई के बैठ जाबो, मुँह फुलाए लेबो, ना कुछ पूछबो, ना जचबो, तो हमें केकर नुकसान होई? तोहरे देहिया के नुकसान होई ना। हाँ बूढ़ा, हाँ, जानित हन केतना तू गोबर माटी लइके लीपे के जानत हू। तोहर ही बेटवा हुए ना, तो तुहें दुख नाई होई। जहाँ बैठी हू, वहीं चुपाई मार के बैठी रहो, समझियो? अगर कुछ आगे बोल देबो भाई, तो ठीको नाई खाई। ए बड़की जीजी, बड़की जीजी हो, अरे कुछ जान पाई हो दादा? अरे बड़की जीजी, नाई जानत हो, हम गएन रहा पुरबहिया के घरा, पुरबहिया के घरा गएन रहा, तब देखेन बड़े जने बैठ के वही पुरबहिया का पानी पियावत हैं, मिठाई खियावत हैं। यहाँ तू बैठ के उनके नाम के माला जपत ही। ऐसन मरद रहे कवन फायदा है? अरे ई नाई कहती कि धुइहरा बार के बस वही झौस दियाई, हैं? वनके नियते तू भूखी ही, अब पानी पियावे वका गया है। बताओ, आखिर यह उचित के काम हुअत है? अरे ललका दुलहिन, तू देखियो है हमरी बेटवा का पानी पियावत पुरबहिया का? हैं? देखियो है मने अखिया से? बताओ हमें कि आई है झूठे कुल चुगली लगावत ही कि और ज्यादा भरवा जाए और ज्यादा चढ़ जाए तासा निहाइते। अरे बूढ़ा, काव तुहें लागत है मने हम झूठ बोलित हन? हैं? अखिया से देख के आयन है, अखिया नाई फ्यूज होइ जाई कि अखिया फ्यूज होइ गा है। अगर तोहरे ना विश्वास हुए, ना यकीन पड़े, तो चलो यही लगवे, यही लगवे, चलो हम देखाई देइत हन। पुरबहिया लिहे थरिया, अब पानी बैठी है, मिठाई किनाए बैठी है, चलो। देख लियो बूढ़ा, अगर आज पूरी बात सही निकल गए, तो वनका हम यक्को करम बाकी नाई लगाइबे। तिउहार अपने जगहिया पर रहि जाई। जब दहिजरी पुतऊ के दूसरे से मजा मारे के रहा, दूसरे से बियाह करही के रहा, तब का करे खातिर हमसे कहिन रहा कि रहि जाओ करवा चौथ? करवा चौथ रहि के आज हम केथुम नाई रहि गएन, आय? हमरे जगह पर लइके गए सौतन का पानी पिया दिहिस, आय? बताओ हमें, अरे सौतिनिया हमार बढ़िया रही कि हम बढ़िया रहेन? पहिले हम ही कमवाए आइत हन, उ नाई आवत ही भतारी काटी, लेकिन दहिजरी पुतवा हम्मे छोड़ के गवा वका पानी पियाए दिहिस। केतनी दुख के बात है भैया, केतनी दुख के बात है, बताओ हम्मे। लेकिन चलो, उ कुल बात छोड़ाओ, चलो हो ललका बहिनी, चलो हमरे साथे मा। अगर आज पाई गएन, तो आज उनके हम कुल कुल हाल ना कइ दिहन, तो हमरा नाम बड़की जिज्जी नाई। इतना जान ली हैं, बहुत ही अत्याचार करत हैं, बहुत ही अत्याचार करत हैं। बाप रे दादा, आज हमार कौनो हौसलवे नाई है। लेकिन जीजी तू चलाओ पहिले, हम अगुवनी नाई जाबे, नहीं तो पुरबाही वही मुहरवा पर पानी पी पी के गरियइहैं कि भतार काटा तू ही गई है, चुगली खाई है, तब जाए के बड़की जीजी जान पाइन है, नहीं तो जान नाई पउती। तो तू पहिलवा जाओ और पिछौनिया हम आइत हन, चूकब नाई। हम देखेन है वह जन मड़ैया नाई बनाइन ही, वही मड़ैया में घुसर के बैठा रहे बड़के जने। तो बड़के जने से हम कहबो किहन है कि ये दादा, यहाँ बैठा हो तो बड़की जीजी के पनिया के पियाइस है? तब कहत हैं कि एका पनिया पियाई देई, ओकरे बदिया में चलित हन तब ओहू के पनिया पियाई देइत हन। तो हम कहेन कि ये बड़े जने, बियह के वन्हे लइके आयो है, ओकरे बाद में एन्हे फंसाई लिहे तो पहिले एन्हे पनिया पियावत हो, मने बादी में पियाइबो? लइके मन के सवत खड़िया दिहो, ओहो कौनो दिन नाई पाए रहो, करवा चौथिया के दिन पाए रहो। बोल बोल के वहाँ से मने हम चली आयन है। हम कहेन जाइत है, यही लागे हम बड़की जीजी से कहि द्याबै। चलो हो, चलो, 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 अब दिया रहना करो, चलो। अरे, ई कवन मिठाई लइके आयो है हो? आय? मने बताओ, नई नई बियाह भई है और तू ई मिठाई लइके आयो है। बताओ ले हाल, पूरी बाजार भर मा तुहाँ यही मिठाई मिला रहा। रहै दियो, हम नाई खाबै, ठीक है? वैसे खाली पानी हमें पियाई दियो। हे देखाओ, प्यार से खियाइत हन, तब अगर जहर दियाइत हन, तब वहौ खाइ लियो, समझियो? नफरत से नाई दियाइत हन कि नफरत से तुहैं दियाइत हन। अरे नफरत करित हन, त वही अपने मटकानी से, और कोई से नफरत नाई करित हन, समझियो? अब जहिया तुहैं हम अपने घर मा लइके जाए पाएन, वह दिन मटका के, अरे, कौनो कदर नाई करब कि कौनो कदर कइ दियाई। हाँ, हाँ, उ त जानित हन, जानित हन बनवारी, जानित हन कि उहे बियाह के आई हैं, और हम मंदिर मा बियाह किहन है, त हमारे कवन कदर है? जतनी कदर वनके रही, वतनी कदर हमार नाई ना रही। बताओ हमें, लाओ पहिले पनिया पियाओ, नहीं तब अब्बे जो कहूँ आए जइहैं बड़की जीजी, त मरिहैं यही मा बवाल खड़ा कइ दीहैं। और केहू नाई भेटानी रहा भतारी काटो, हैं? और केहू नाई भेटानी रहा, वही हमरे मर्दा भेटानी रहा तुहैं। एतना चिक्कन सुन्नर रहा, जवन लोभाई गई है हमरे पेटे मा लात मार के, भतारा काटो, हैं? बताओ, पूरी दिन, पूरी दिन हम तो भूखी पियासी रहेन, बैठ के घरे अगवरिया करित हन, अब्बे आइ के अर पानी पियइहैं, अब्बे आइ के अर पानी पियइहैं, यहाँ बैठ के नयन मटक्का करत ही भतारी काटो। अरे मटकी, हम त भुलाई गएन हरिये, दरुइया ज्यादा पी लिहन रहा, तब पहुँचे के घरा पहुँच आयन है, जब पुरबहिया के घरा, पुरबहिया के पनिया पियाई दिहन है, तब जाए के हमरी दरुइया के नसवा उतरा है। तब हम कहेन, "हो लियो बपई, पियावे के पनिया मटकी का पियाए दिहन पुरबहिया का।" हैं? बताओ, आखिर केतनी बड़ी गुनाह के काम किहन है हम। अरे नाही बड़की जीजी, बड़े जन सरासर झूठ बोलती हैं। अभी दारू नाई पिए हैं, अभी तनिको भर दारू पर हाथ नाई लगाइन है। आई झूठ बोलत हैं, झूठ। पकड़ लियो पट्टा, घिर्रा ले जाओ घरा, वही कोठरिया में बंद कई के जब लठिया लठिया मारबो, तब जाए के रब्बे कबूलिहैं। वैसे नाई कबूले वाले हैं बड़े जने, देखही में पातर दूबर हैं, लेकिन बहुत तरही तर काटत हैं। चलबे घरा दहिजरी क पुतवा कि नाई चलबे? हैं? चलबे कि नाई चलबे, बताओ हमें, तो हम तोका देई है जवाब, यही लागे। चलित हन रे बड़की, काहे ते एतना गुस्सा देखावे लागत हस, हैं? चलित हन, चल के पानी पियाइत हन, मिठाई खियाइत हन, ओकरे बाद में सभे पचन मिलके खाना खाई के तब सूता जाई, समझियो? आग लागे जरे जाए ऐसन खाना और पानी पा, समझियो? दहिजरी क पुताऊ, लाई के जब हमार सवत बैठाई दिहे है हमरे आँखी के सामने, तब पानी पत्ता के कवन जरूरी है? हम अपने हाथे ना लइके पी पाइबे? हथवा गोड़वा हमार कटि गवा है का? दहिजरी पुतऊ आयो ना, चलित हन हम घरे, अपन केवाड़ी दई के वही घर मा सूतित हन। और तू आई गयो अगर, तो दोहत्थे लाठी ना मारेन, तो फिर कहेव का कि बड़की काव कहि के आ रही वह लंगिया से। और तू हो भतारी काटो, जब तुहा हमरे मर्दा मिला रहा, तो एक जबान नाई कहे के चाही, गई वहीं पुजैया करियो, तब नाई बतावे के चाही कि आ बड़की जीजी, तोहरे मर्दा के हम फंसाई लिहन है, और तू अगुवरी ना किहो, पनिया पी लिहो, तो का करे खाती हम अगुवरी तो बैठ के? हे बड़की जीजी सुनो, जब से पहुँचिउ है, तब से लटर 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 गारी दियती हूँ, समझियो? एतना अगर मोहाबे करते, वह लायक के हुआबे करते, तो बाजारी से बतासा खरीद के नाई लौते कि हले पुरबाही तू बतासा खाए के पानी पी लियो। देखो, भर के झउआ बतासा खरीद के लायन है। अरे तब हमें का करी, एक छाड़े दुई दू मेहरारू, कमाई एक पैसा केर नाई, तो बताओ खर्ची कहाँ से चली? आय, का दई के हम सबका पुरियाइब? बताओ, तब नाई है अपन तुहैं बतासा खियाई दिहन है, वन्हैं जाए के 25 पैसा वाला जौन चॉकलेट नाई मिलत है, वह खियाए के पानी पियाई देबै, अपन बात खतम होइ जाई। नहीं, हमें पानी पिपिहा नाई पिए का है, तू वनही के लइके रहो, आ हम जाइत हन नैहरे। आज के बाद आइंदा तू हमरे लगे फोन ना लगायो, अउर ना हमरे नैहरे आयो, समझ्यो? वनही के लइके रहो, वनही के चार लड़कियां हैं, वनही के जियायो खियायो, वही मा खुश रहो। अउर हम जाइत हन। चलो ठीक है, तू चली जाबो तो पुरबहिया तो हमरे जिंदगिया के कायम होबै करी, सुखा दुखा मा तो हमरे खड़ी होबै करी। जाओ, कौनो बात नाई है। सुन लिहू बड़की जीजी, कैसन ठहाका जवाब दिहिन है बड़े जने। अरे बड़े जने तुहसे कई गुना ज्यादा पुरबाही के मानत हैं, इतना तू सोच लिहौ। देख लियो भाई बनवारी, हमें तोहरे संगे साथे नाई रहे के है, जवन होई गए तवन होई गए, ओकरे बाद में अपन तू हम्मै भुलाए जाओ, हम तुहैं भुलाए जाई, हम दूसर एक कइ लेबै और तू अपने मेहरारू संगे रहो, समझ्यो? और इतनी हम झगड़ा नाई खड़ा कर पाइब कि झगड़ा बवाल खड़ा करी। बताओ, आज तिउहारे केर दिन रहा, मेहरारू केर छोड़ के आइ पुरबाही केर पानी पियाए दिहो, केतनी सोच केर बात है दादा। देख लिया बाबू भैया, बड़की जीजी आज धोखा खाई गई करवा चौथ के दिने। देखाओ।